भैया। कब हो? बोलती ना निकरत, लागत है हमका जाइन के पड़ी। जा। ससुरारी जाए तो हमरे साथ नहीं जाता तू। तो हुआँ का तोहका केउ बांध ही लेत का? अरे तो उनके हल्का लाग जात है। का देखत गया हो छोटका? कुछ ना तो। बर्तन वर्तन माजू कि नाहीं? अबे ना माजे ही। काहे का? हमार पेट पिरात है, का करी? ना तो झाड़ू मारे यहाँ, ना बर्तन धोए यहाँ, घर में देखत ही हम। का करी, पेट पिरात रहा ना, बैठी रही। पेट पिरात है तो हम खेतवो करी, घर करी आई के। तब का करी ना, तबीयत सही है, तबीयत ठीक होत तो कह ना लेत, का करत ना रहे है। तबीयत अबे तक का भले रही, वहीं कहीं तबीयत खराब होइ गई अब। कब भले रही, आज सवेरे से तो जो अब हम तो देखत ही मोबाइल देखत क्या है। मोबाइल से का मतलब है, टहल करे में हाथ गोड़ चलत है। जेकर तबीयत खराब रहत, वो आराम से पहुड़ा रहत, कुछ ना देखत, ओकरे लेखा सब बेकार रहे। ले धइ देत ही मोबाइलियो, तोहरे संतोष होइ जाए। जाके बर्तन माज लिया। हम बर्तन वर्तन ना माजब। काहे के ना माजबू? तोहरे खवैया यहाँ, जा तू करा, तोका भीड़ परी है, हमरे खवैया ना यहाँ। हे भगवान, हमार बेटवा मनसेधू देख के परेशान यहाँ खवैया यहाँ। और का, जब ना तबीयत ठीक है, तो का करी? हमरे खवैया यहाँ, तोहरे भियान खवैया ना होइए? तो भियान होइए, भियान देखा जाए, अबहीं तो ना यहाँ। तू जने फूल सूंघत है का? ओ तो उतना करी थी, जितना खाई थी उतना करबो इनका करी। नखरा देखा कैसे बतावत यहाँ कि हम ना माजब ओजब, जबरदस्ती बतलात यहाँ ये। अब जबरदस्ती समझ ले चाहे जौन समझ ले। ठीक है, छोटकऊ का वही देखा ही बताई तो का हम। बताए दू, छोटकऊ से बताए दू, चाहे भैया से बताए दू। का भाई होता है? आज देखा था भैया इनका कहे बर्तन माजे लगाती है ना माजब। का बा तोका बर्तनवा माजे में? जब तबीयत ना ठीक है, बतावत है इनसे, "दीदी, हमार तबीयत ना ठीक है," तब वो चिल्लात यहाँ ऊपर। रहा दे भौजी, जानती है, तकलीफ है, आज के बीमारी है, ना बनौती है, कोनो बात नहीं है। इनका दूसरे दूसरे नखरा होई कि बा, इनका समझावा। का चाहती है तू? हम इहे चाहत ही हम अलग रहब बस। हम इनके सबके साथे रहबे न करब। पसेरी पसेरी दिन भर बनवा खियावा, माजा धोवा, ये करत रहा। का तोहरे खोपड़िए में हिल गया है एक बैग है? का हिल गया है? तो तू तो बहरे चला जात है, घरे खालतू का जनबे, परेशान रही थी। का चाहत गया तू? हम अलग रहब बस, और कुछ ना चाहे। अलग रह के रह लेबू तू? हाँ, रह लेब, काहे ना रह लेब? तू कहा अपने भैया से जाए के। हमरे हिम्मत ना है, हम ना कहबो। काहे ना हिम्मत है? कबो चढ़ के बोले ना, ना जाब उनसे कहा अलग होए परे। काहे ना हिम्मत है? ओरे बरे हिम्मत है, करे बरे हिम्मत ना है ना कि भैया हमका अलग कर दे। हम तो ना कह पाउब भाई, कबो उनसे बोले ना, ना हम जाब उनसे अलग होए परे कहा। हाँ, काहे ना कहे? मने अपने हक बरे सब लड़त है। का तहार हक ना है ना, हिस्सा ना है ना? अरे इतना प्रेम से रहत रहे दोनों जने, मारू सब नाश कर देती है। हाँ, तो का, तू तो चला जात है बहरे। दिन में हम पोर पाथ के जौना टैया टहल करत करत जौना आधी ना रह गए, जैसे हमार शादी बियाह। हम ना जानी, हमका अलग करबा। छोटवार हो तो ओका करे के पड़े। हम ना करबे, बाबू, रखे को रखा ना रखा, कहाँ के चाही हो? घरे पहुँचाई दिया। ते पढ़ता, चाही कि नहीं? लेकिन रहा साल गए रहा। घर में केहू गड़बड़ाती। नैहरे जिन जा, देखा, आज जाते एक लागे हम फैसला के जावत, जाते हिम्मत बांधी थी। जा, और अलगे रहब, साथे तब ना रहब। भैया। कब हो? बोलती ना निकरत, लागत है हमका जाइन के पड़ी। जात। का भा? हिम्मत ना लेता। हिम्मत ना लेता है। का बतिया? बतिया यह है कि हम साथे ना रहब, हमका अलग कर दिया। काहे बिना? वैसन का रोज रोज झगड़ा लड़ाई की चाहे से अच्छा है कि हम अलग रहबे। करे तय कहे का? हम ना कहे, जौन कहा कि यहाँ वही मान ले। का कहे? का पछुआ भागत हा? हम ना कहे कुछ भैया, चाहे भौजी पूछ ले, हम कुछ ना कहे। हम ई कहत है कि ए तोहरे ऊपर बाटी कि तू इनके ऊपर बाटे? हम बाटे। तो ये कैसे जबान खोल दी? अरे हम कहे, हम ना कह पाऊ, अपने कहत यहाँ। बाबू, पढ़ा देबे हमका कि ना सूझे? शांत रहा जा, तनी देखत आई तो कि चाही। जाके करा ना, पढ़ा देत हो ना, हम खुदे चला जाई। रुक जा 2 मिनट। पढ़ा, देखत ही कितना पढ़ा। उ ज्यादा जरूरी है झगड़ा लड़ाई करत। हमार कहे के मतलब तू अलग रहबू। हाँ। के तोका ई बुद्धि दीस? केउ ना दीस, हम अपने मर्जी से कहत ही। इनका केउ कुछ ना दीस, इनका कहे बर्तन माज ले, झाड़ू लगाइ ले, कहीं हमसे ना होए, तोरे खवैया हाँ। कहीं ना करब। तोका दुई मनई, चार मनई खाना बनवे में तने भारी तकलीफ होत है। जब तबीयत ना सही है, कहे ना कह पउबे, तो जौन उहे कहत है कि तोहार रोज रोज की है नौटंकी ड्रामा है। अब मोबाइल देखे बिना इनका तबीयत एकदम सही रहत है। हमार कहे के मतलब कि तोहार विचार बने ले आके हम अलग हो गए। कहत तो इहे रहे हैं। कहो। हम ना कहे। हाँ? हम तो कुछ ना कहते ही। तो तू समझा नहीं सकता कि हमरे घर में कैसे चलता है? समझावत तो वही, कहाँ समझते नहीं है। अरे तू जौन बाटे ना, तोहका मन कहत है कि जानती है, इतना बड़े के रहन तब से इनका से पाल के पढ़ा लिखा के सब कहेन। महतारी बाप जौन ते नान्हन मर गए, लेकिन तोहका अउते मान अलग कइ देई। कबो खड़ा ना है भाई सामने, आवाज बोलवावत क्या है? ये होई। का करी, तहा सहुरवे मिलाया है। बस, फालतू जबान जिन खोलो, ठीक है, हम बोलवा लेत है तोरे नैहरे से मनई, तोरे बाप को बोलवा ले, तोरे आजा क बोलवा दे, तोरे भाई को बोलवा दे, सब आवइ ही, हम एस ना अलग करब। भियान का हमका दोष जिन दइहैं कि वो सब लड़किया रहेन है, तू समझदार रहा। काहे आजा बाबू बुलाए देबे? काहे बरे ना बुलाए देई? हमार तो है मामिला हियाँ जौन आजा बाबू का करी? मामिला हमार तो है, आए मानत है हम, लेकिन अबे एक्कौ बनाए ना ने घरे में, एक्कौ ईंटा कतो धरे हो बताऊ, सारी हमरी कमाई के लाग बा, समझ गऊ? कहो। और का हुआ, काहे हम ईंटा गिरवाए ही का कतौ? हम तो जानत रहे तुहू बनवाए है। हाँ, खूब बनवाए हैं। ले ले, सब तोहरे नहीं है। ई गुमाने कुद्दती नहीं यहाँ। हमार कुछ ना नया, चक्कर छोड़ कुछ ना, हम फोन कर देता है तोरे ससुरारी। ना फोन कर तू ही बताइ द्या, अपने ससुर को बुला लिया, जिया ससुर को बुला लिया, अपने सारे को बुला लिया, और सबको बुलाइ के हम ये सबके सामने फैसला करब, ऐसे ना करब, बांट देब तो हम करना चाहिए, मगजमारी ना चाहिए। अच्छा, कहि दे, रहा दे। भैया हो, का दिया रहा दे, मजाक करत रहे। नहीं, नहीं, मजाक उजाक वाला काम नहीं है। जब एक दाँव जबान खोल दे, हाँ, ती बार बार ये होत रहे, हमका कि चाहिए ना चाहिए, हमका गाँव, देश, घर, परिवार हंसाई ना, हमहू काम करी था। अच्छा भैया, नाराज जिन हुआ, आज गलती हुई है हमसे, माफी मांगा, इस तरह काम ना चलत उनसे। गोड़े गिर जाई? नहीं, ठीक है, गोड़े ओड़े जिन गिरा। चला ठीक है, माफ कर दे, आज गलती हुई है, आज के बाद ऐसे गलती ना करबे, कान पकड़त ही। अरे वो तोहका सतावत हो, तोहका कुछ वो कहत हो, तो बात अलग या, हम समझी हो, हमहू घरे में रहत ही। चला, अब जौन कुछ होए नीक बेकार तुहिन से कहबो करब। हाँ, बिल्कुल कहा, हम ना ओका पूरा करी, तोका कुछ कम होए, खाए के, पिए के, पहिरे के, और कतो नैहरे तोका आवे जाए को, तो तबो हम कही नहीं जाए दे, नहीं समझा दी थे कि जाए दे, ठीक आवे के देला या। लेकिन तू सब हद कइ देत है। चला ठीक है, अब आज के बाद ऐसी गलती ना होए। का? सब करब। का बात, तू ना था दुकान खोल बैठे, आनते ना जा सकते, ये सब नीक लागत बात होका? जात ही। जा ठीक है, जा काम करा अपन अपन। फालतू दुनिया के बकताई ना चाहिए हमका। ठीक है, जा तू अपन काम करा। यही जरूरी है झगड़वा करवाई के, अंतर ना कर सकते। अरे तो इतना बड़ा तू पढ़वैया होता तो लड़की का हट जाते। तै बैठ हियाँ पहले। जा यार चाचा तू ही। तनी के तुहूँ अपने दिमाग से समझाए देवा करा। समझाई तब, लेकिन बहुत सोचे के बात है, ये ससुरारी तक काम का ना। मतलब तू डेरात रहा था? डेराइत नाहीं। ससुरारी जाइत हमरे साथ वो नहीं जाता तू। तो हुआँ का तोहका केहू बांध ही लेत का? अरे तो उनके हल्का लाग जात है। हल्का उल्का नहीं लागा, तबे हमारा इतना ऊ है कि हमरे सामने केहू बात नहीं करते। जे तू वैसे दबैला परा रहबे, अबे हमरे घरे में ना भा है, तो बता दी साफ, यहाँ मेहररुआ राज ना चलते। बाबू अब शांत रहा, लेकिन होइ गया ना फाइनल। भाई ये पेपर आवत है, गलती हुई है। क्या यार चाचा तू यार, तू फालतू होश ना बोल पउते। ई बहुत रद्दी बा, समझे? पढ़ाई देबे कि ना हमका? अरे यार, तनिक बातचीत होती है, तू अबहीं जौन टाइम ऊ पूरा घोर के पी लेबे तनी बेरिया में। लग बैठा हा। चला जाई। ले हम जात ही, पढ़ा खूब। और कतो फालतू घूमत देख लीन ना, तब हम कनबोध तोहार लाल करबे का जान ले। देख्या तब ना, फिर बैठ गया। ले रे, पढ़ते।